दिहा है। जैसे कौनो कमवा करे जाई त तैसे पछवा पहुँच के रोक देती हैं, हमें करही ना देती। टहल नाई करे देती बहिनी, हैं, जीव का आफत ना दे हैं। हम सोची थे बहिनी, जैसे हम अपने ससुरारिया में यहाँ अकेले काम में भिड़ी रही थे, नाई नीक लागत, वैसे हमार भौजइयो अकेले कमवा कुल करत हुए, वहू के ना नीक लागत हुए। सोची थे बहिनी, तनका मदद अपने भौजी करवाए दिन करी, जने उन्हों नीक लागे, तनका उन्हों काम में वफा मिल जावा करे। हमरे ससुरारी महिने में नंद लोग हैं, एक टहल नाई करती है, तिनका नाई उसकौती हैं, हाँ, खाए ले अपन थरियो आगे से खसकाए दे हैं। दुई जनी नंद के तो हमरे बियाह होई गवा है बहिनी, लेकिन महीना भर नाई बीते देती। बूढ़ा हमरे फोन करके बुलाए ले हैं, "आए जाओ बिट्टी, बड़ा जोर मोह लाग है, हाँ, कितना दिन हो गया तुहैं नाई देखन।" सोची थे आ जाए बहिनी, घर में बिटिया बेटारो रहत हैं, आवत जात हैं तो नीक लागत है, लेकिन बहिनी जब केहू आती करत है ना तो बहुत बेकार लागत है। हाँ, आती नाई सही जात। कहीं केहू मनई खान नाई रहना तो बहुत बेकार लागत है। भगवान हमें नीक नंदिये नाई दिहा है ना, जे दुई जनी आवत जाती वो नाई ठीक है, और जे घरे हैं वो नाई ठीक है। नाई सोची ला कौनो एक टहल करवाए ले, भौजी हमार वफा पाए जाए। मारा थी बहिनी हमार जरा एकदम से कचुआए देती, राम दे कही था, कभो कभो उबियाए जाई था हम। बताओ तुही सब बहिनी, जब हमार जियरा अतना जरत है, तो हमहू तो अपने नैहरे आए हैं, ऐसे बैठ के खाब थरिया खुसकाए दिया, तो हमरा भौजी के जियरा न जरे, हमार भौजी का सोची है? जानी था बहिनी कि नैहर और ससुराल में फर्क होता है, लेकिन कहूँ रहे ना तो थोड़ा बहुत करा धरे के चाही। हाँ, ऐसे बैठ के नाई खाए के चाही। हाँ बहिनी, ससुररिया में यहाँ दिना भर खटी था और नैहरवा में यहाँ तनी भर कई देबे, कुछ उसकाए देबे तिनका, तो का हमार जोर जांगर घट जाए? लेकिन हमरे माई का बहिनी कुछ जनाई नाई परत है। हाँ, अरे एक दू टहल कराए लेबे तब्बो हमरे भौजी के यहाँ कुछ हलुकाए जाए। हाँ, कहो बेचारो काम में मूड़ खोस के मरी जाए, इनका आराम पा जाए तो खुश रही भौजी हमार। जब भौजी हमार खुश रही हैं, तो जात के कुछ दानो दहेज दे दे हैं। हाँ, जो ऐसे अपने तान मैया बाउर रहबे हम, हाँ, उन्हें गिनबे ना अपने आगे, तो ठीक दे दे हैं हम, हाँ, ऐसे चली जाबे छुच्छे कोछे। हाँ? लेकिन बहिनी, हमार माई हमरे पाछे पड़ी रहती, एक टहल नाई करे देती। सोचत हिन कि बिट्टी हमरे एको टहल करिए तो दुबराए जइहें। बहुत मोहात ही माई हमार बहिनी। मारा बहिनी अपने माई के पठे उनके सखी हैं, कहन जा माई तहार सखी तुहे बहुत मोहान ही हैं। अब दोनों जनी बहिनी बैठ के बतुआत हुई हैं, हाँ, कुछ टाइम तक तो नाही उठी हैं वे दोनों जनी। से बहिनी हमरे माई कहिया पतोहे के बुराई करब बहुत नीक लागत है। दुई जनी सखी इकट्ठा भई हुई हैं, वो अपने पतोहे के बुराई करत हुई हैं और ये अपने पतोहे के बुराई करत हुई हैं। 4 घंटा के बहिनी तो खबर लेवे करिहे अम्मा हमार, तब तक हम एलन हाली हाल काम निपटाए दे, कोयर ओयर काट दे, ओकरे बाद में यहाँ, हाँ, चले कुछ भौजी का मदद करवाए दे। दिन भर भौजी हमारे ये टहलन में लाग रहती हैं बहिनी, वो तो मनई हुए। पाँच छह परानी हयन हम सब है, सबका बनावे, खवावे, मांजे, सैते, ओकरे बाद में कपड़ा लत्ता सबके धोवे, और कतना टहल के डाले बहिनी। दुइ ठो लड़के हैं उनके, हाँ, उनका कुल का नहावे, धोआवे, तैयार करे, टिफिन बनाए के दिए, स्कूल पठावे। फिर बहिनी वही लड़कन मैया बाझ जाते, जैसे कुल आए जाते, वो कामे से ना फुर्सत पौते, कुल स्कूलों से आए जाते। बहिनी हो, लड़कियन के गुरुजी उनके होमवर्क दिहा रहते, ओका भौजी करवावे, खवा पियावे, सोवावत ही फिर, हाँ, तो मेहरारून के जीव का कितना झमेला रहता है, उन्हीं से पूछाओ। यही थोड़े बचा है चरीवा, हली हल बार ली, तो माई हमरे कोनो भरोसा ना है कि कब आई के फाट पड़ा, कैसे उनका जियरा हमरे मैया लाग हुए। सासू के नखरा ससुरे मा झेलही के परी, हाँ, सासू के नखरा ससुरे मा झेलही के परी, तो कतना करबो पढ़ाई, रोटिया बेलही के परी। तो कतना करबो पढ़ाई, रोटिया बेलही के परी। हाँ बहिनी, पढ़ लिख लियो चाहे जतना, लेकिन ससुरारी के चक्कर में जब परत है ना, तेका काम तो करहिन का परे। हाँ, बिना काम के फुर्सत तो नाहिन है। बहिनी, हाली हाल चरिया काट के बगल हो जाई, नहीं तो माई हमार आ जाए ना, तो हमार जिया भारू कई दे। ये भगवान, ये बिटिहनी कहा कतना हम समझाई, जतना हम समझाई था, उतना एक अक्ल ये भर भ्रष्ट हो जात है। हाँ? एकरा समझिन मा ना आवत है, हमरे बाती कोनो असरा नाई परत है। हाँ, जैसे हम कुकुर वही भूकित है। अब दशा देखो बहिनी, आएगा आंधी बवंडर। चला बहिनी कि माई हमार कहीं बे 2-4 घंटा बतुआई है, पता नहीं कहाँ से तना हाली आज फाट परिन। ए नानी, तुसे का हम कहे रहन? का भई रे माई? यह है रे कि जब तुसे कहन ना कि कौनो काम तहिका नाई करे का, तो काहे कुल टहलियम कूदी रहती है यू? अरे माई, धरा रहा चरिया तो महल लाओ बाल दी, नहीं तो झुराई जाए। झुराई जा चाहे फुराई जात, हाँ? तहिका काटे कौन जरूरत रहा? का होइगा माई, काहे तना आग बबूला भई है? हैं, एकदम अंगार होई गई हूँ। अरे कुल कमवा लिबिर लिबिर तू कई दिया बे, तो तू छिनिया काउ करे? खाली फ्री में बैठ के खाए। ए माई, कमवा तो करत है, बैठी तो है ही नहीं। कुछ कमवा हमो करवाल तो तनिका जल्दी होई जाए। अम्मा हो तनिका हाली छुट्टी पा जे हैं, तो का 2 घंटा दोपहरे महुआ आराम कइले है, कबो मना ही ना हुआ है। बहुत तू भौजाई गलंग से कूदत है, बहुत भौजाई मदद करती हूँ। 2 रोज ताई आई हुआ नैहरे में यहाँ आराम करे कि भौजाई का मदद करे, टहल करे आए है यू। नाई सोचती ना कि आए हैं दू रोज के ताई तो आराम कइ लेई। लबर लबर कुल टहली में लागे रही हैं, दौड़ के गोबरो काढ़े लगी हैं, दौड़ के कोयरो बाले लगी हैं, दौड़ के खानो बनावे लगी हैं, दौड़ के बर्तनो मांजे लगी हैं। से तू लबलबाए के कुल टहलिया कइ दियाबो ना, तो उ आलसी होइ जाए, ओकर टहल करे के जियरा ना कहे। हाँ, जब तू चली जाबो ना, तो उ उठबे ना करे, तो क्या करे फिर कमावा? जाओ माई, तू उल्टा पुल्टा सोचे लागत है। जब सब दिना वही करत ही टहलिया, तो काहे ना करिहैं, बताई दियो। हमार कहा ना मनबे, अपने वाली करबे, छोड़ हाली से मशीन, चल यहीं से चल। चलो बिछाएन खटिया, वही बैठो। हैं? बताओ ले हाल, अकेले लगाए लगाए कोयर काटत है, हाथ ना पिराए तुआर? ए माई, यह दुई मुठा चरिया काटे से हमार हाथ पिराए लागे? ऐसे ढेर ढेर अपने ससुरारिया में कोयर हम काटी थाए। अरे मोरी मैया रे मैया, का रे बेटी, तुआर बुढ़िया तुसे कोयरो कटावती है? हाँ, नहीं तो का माई, दुई भैंसी हैं हमरे ससुरे मइहाँ। हाँ, बहुत कोयर लागत है। तो का गोरी तो आई है, अकेले कोयर काट डारी था, खाली बूढ़ा बैठ के खावती हैं। अरे मोरी मैया रे मैया, तै खुदा आपन दुश्मन भई है रे। हाँ, तोर नाई मन कहत है आराम आराम करे कहीं, हाँ? हाँ, एकदम से पूरा पहाड़ उल्टे डारती हैं ये नानी। का रे 5-6 लाख दहेज दिहा हन हम, आय तुहे काम करे ताई ससुरे मइहाँ। आई जाओ, अब्बा तोहरा बूढ़ा के लगे फोन लगाई तो उन्हों भद्दरा उतारे दीत है हम। अरे उनका तनी बड़ी हिम्मत होई गई कि बिटिया के हमरे खटाए खटाए मारे डारती हैं, झउआ भर टहल करवावती हैं, बिटिया से हमरे खाना बनवावे, झाड़ू पोछा करवावे, बर्तन मंजवावे, हाँ, खेती बाड़ी टहल करवावे, कोयर कटवावे, गोबर पानी करवावे, मने हमार बिटिया नौकरानी हुए, मुँह मांगा दहेज दिहा ना उन्हें। अब्बा उनका हम खाल खींच लियब। हाँ? अरे माई, वो हमार घर हुआ है, और हम अपने घर के टहल करी तो वहाँ कौन हर्ज है? हाँ? अपने घर के टहल करे से के नौकरानी हो जात है? अरे हर्ज बिट्टी, हाँ, तुहे हम दुनिया भर दहेज दई के पठाए हैं, फ्री में नाय पठाए हैं, हाँ? दानो दहेज दिहन और बिटिया के अपने नौकरानी बनाई दिहन। हाली से चल, हाँ, न तुहे यहीं टहल करे दिया और न तुहे वहीं करे दिया। अब छोड़ दे माई, थोड़े तो बचा है। नहीं, तुहे बिल्कुल नाय करे दिया अब हम। कहूँ ना करबो आज के बाद टहल। तो ससुरे मइहाँ अतना टहल करत है, कोयर काटत है, कोयर बालत है, अब तोहरे बूढ़ा के हम खबर लेइत है। अरे माई, हमरे ससुरिया फोन ना करे, बूढ़ा के हमरा कुछ ना कहिस। हाँ, वैसे बेचारा पुरनिया मनई है, बीमार उमार रहत है, एने बोल देबो ना तो उनका हार्ट अटैक हो जाए तो मरी जइहैं। हाँ? चली जइहैं तो भल भे चली जइहैं, हाँ? लेकिन हम तुहे टहल ना करे दिया भाई, अतना दहेज दिहा हन हम टहल करावे ताई। अरे मोरी मैया रे मैया, इनका बूढ़ा देख लियो, बिटिया के अपने दहेज दिहा है, तो एको टहल ना करे दे है, ससुरारी मनई खरीद ली ना जानो। बिटिया तो बहिनी दहेज दिहा है, तो से टहल नहीं करवती है, अब पतोहे कहीं है, ई गोबर का छनी समझ लीन है, कहते ही रहाई दियो, बाबा नानी अइहे करी है, पतोहिया केहू बिटिया ना हुए, उ दहेज लेके ना आई ही। तो बहिनी, बूढ़ा कई करतूत दिया के ना है, जान जो हमरे बहुत जोर से लाग है, एकदम गोड़े से शुरू भवा मूड़े तक पहुंचा है। हाँ, अब तो इनके पतोहिया समय मिलहिन का परे, बूढ़ा करतूत बतौहिन का परे। तो बहिनी, तुहू सबका इनके पतोहिया से मिलवाई। हाँ, तब कहानी में यहाँ और मजा आए। सासू की जुबान राजा ऐसे चले, हाँ ऐसे चले, जैसे दर्जी की कैंची चले। हाँ? सासू की जुबान राजा ऐसे चले, हाँ ऐसे चले, जैसे दर्जी की कैंची चले। एक दिन मैं तो गई अम्बाला, गई अम्बाला, गई अम्बाला, वहाँ से लाई एक सोने का बाला। बाला को देख सासू ऐसे जले, हाँ ऐसे जले, जैसे चूल्हे की लकड़ी जले। हाँ? हाँ, बाला को देख सासू ऐसे जले, हाँ ऐसे जले, जैसे चूल्हे की लकड़ी जले। हो बड़की जिज्जी, आज बहुत दिन बाद देखाई पड़ू। कहूँ न्योता का करे चली गए रहू का? नाई बहिनी झिनका, कहूँ गए नाई रहन। उ काव है बा, जोर घाम होत है, घामवा में है निखरे के नाई मना का घरा में से। अब्बा हम सोचत रहन कि का बात है बड़की जिज्जी, ढेर दिन होइ गए नाई आए, पता नहीं कहूँ चली वली गई हैं। बीचे बड़की जिज्जी बिना हमसे मिले तहार जीव नाई लागत रहा, संझा सवेरे एक आध रपाटा मार देत रही। अरे बहिनी, वही लंग जाड़ा के दिन रहा, अपने घरे तपता नाई बारत रहन, तुसे घरे जाए जाए संझा सवेरे ताप लियत रहन। बहिनी पूरे गाँव में टहरत रहन, तोहरन लगे नाई। और ऐसा बहिनी वैसे भगवान तपत है, तब तक जरूरत नाई है। यही कहा थी बड़की जिज्जी, ऐसे भगवान बहुत गर्मी कई दिहिन है। चुपाई मारे अपने घर में पंखा चलाए वाला रहा, वही नीक है। तना जोर ऐसा घाम होता बड़की जिज्जी, यहाँ पर से जैसे भगवान पूरा अँखिया अपन खोले हुए। बहिनी हम तो सोचित है, जब अप्रैलवा में दशा है, तो मइया जूनवा में यहाँ का हुए बहिनी, एकदम से यहाँ जान जाओ कि भक्क से भरी जावा जाए, बहरे निकरा जाए तो। हाँ? ए बड़की जिज्जी, ए साइड गैसियो खतम है और हाली मिलतो नाई है। हमें तो लागत है कि मई जून भरे मइया ना, हम सब अगर भदेली में पानी भर के धर दिन जाए हम चाउर छोड़ के, तो बिना बारन चूल्हा उल्हा भतवा बन जाई। है। सब्जी उब्जी काट के तेल मसाला डाल के वही घाम में धर दीन जाए, और घमवे से चुर जाए, चूल्हा उल्हा के आँची के जरूरत ही नाहीं है। हाँ, एकदम सही बड़की जिज्जी। बहिनी, कुल छोड़ो, और ई बताओ, का तू अपने नैहरवा से दान दहेज नाई लाए रही हो? लाए तो रहन बड़की जिज्जी, के तुसे कहा था कि हम दान दहेज नाई लाए हैं? दहेज लाई हो बहिनी, तब का करे इतना टहल करती हो अपने घरा? हाँ, मतलब का हो बड़की जिज्जी, का कहा चाहती है? अरे बहिनी, ये तोरे समझिन मा नाई, एक काम करो, हमरे साथे चलो, अब कुल तोहरे समझ में यहाँ आए जे का मामला है। हाँ, चली बड़की जिज्जी। हाँ, बहिनी, हमरे पछवा पछवा। ए बड़की जिज्जी, कहाँ हम्मा घिराए लिहा जाती है यू? बहिनी, चुपाई मारे रहो, और यहीं हमरे सथवा ठाड़ रहो, अब कुल मैटर तोहरे समझ में आई जाए। अरे, ई का करते हो बिट्टी? ए माई, आज हमार पालक के साग खाए मन कहता है, तो सोचन कि लाओ थोड़े बनाई डारी विचार उचारी का। आई काहे बनावे जाती है? अपने भौजाई से नाई कह पाए रहा कि बनाई दिया, तू कहाँ गए? अरे माई, अपने हुआँ बटुली बटुला हम दाल भात कुल बनाई थे, साग बनाई, सब्जी बनाई, और यहाँ तनिका भर साग अपने ताई नाई बनाई सकित। या मोर माई रे माई, करे बिट्टी, तू बटुली बटुला दाल भात रोटी सब्जी साग कुल अकेले बनावती है अपने ससुररिया मइहाँ, और केहू नाई बनावत? ए माई, जब अपने घरा हम अकेले हैं, तो अकेले तो खखरा बटला उतरबे, हैं, कि आस पड़ोस के मनई आई हैं? अरे बिट्टी, तहिका इतना दहेज हम देहे हैं, तो बटुली बटुला उतारे के ताई? कल्ले मैं अपना बूढ़ा से कह दियो कि हम इतना दान दहेज लाए हैं, तो तोहरे घर का इतना टहल ना कर पाइबे, बटुली बटुला हम ना उतार पाइबे। पलाकी सलाकी धर, अब तोर भौजाई आई तब बनाई। भौजी से अपने कह दियो कि हम पलाकी के साग खाब, हमें बनाई दियो। ए मोरी मैया रे मैया, ई दशा देखा अब बूढ़ा का है। यही से बहिनी हम पूछत रहन कि का तहार माई दादा तुहें दहेज नाई दिहा है? अच्छा, तो ई मामला है बड़की जिज्जी। रह जाओ, अब हम बूढ़ा के सबक सिखाई था। नहीं, नहीं, हम दुरुस्त कह दिहन, तो हमारा नाव झिनका नाई बड़की जिज्जी। यार ना कर रहे, बहुत हाली बूढ़ा कहीं सोझुआई दे, कैसे बहुत बौराई गई है ये बूढ़ा। ए बहिनी, जब देखो तब तोरे नंदिया कहाँ भड़कावा करती हैं, यहू कुछ ना करे देती ना, और कहती हैं कि ससुरो मइहाँ ना करो अपने एक्को टहल, हम तुम्हें दान दहेज दिहा है। बस, बस बड़की जिज्जी, कुल हम मामला समझ गए। रह जाओ, अब बूढ़ा कहिया राहे लगाई था हम। माई धई दिहन पालक सालक, अब ना बनइबे, भौजी बनाई देहे तब्बे खाब। हाँ, वही हमरे मन के टाल की है, ऐसे करा करो जैसे हम कही, तब्बे सुखमा रहबो। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का हुआ रे दुल्हनिया? देखात ना है सासू अम्मा, हरी सब्जी हुआ है, यह ले का काटाओ। अरे चटकी लाओ, देखो आज बूढ़ा दुरुस्त हो जाई है, एक मारा तुहू बलाए लायन है। नीक की हुआ के जीजी, जोन हमहू बलाए लाए, कैसे यही सब में तो हमें मजा आवत है। हाँ? सासू अम्मा, हाली हाल काटो और चलो खाना बनाओ। आओ कहो दुल्हन, हम चली सब्जी काटी और फिर खाना बनाई। हाँ, हाँ, सासू अम्मा, चलो सब्जी काटो फिर खाना बनाओ तुहिन, क्यों दूसर आज ना बनाए। ओ तो का करबा बैठ के? हला, हला सासू अम्मा, पहले सब्जिया तो पकड़ो, तब बताई हम का करबै। अरे बूढ़ा, अब हम करब अब आराम। अरे तू अपना बाप का राज समझे है यो? हम सास होई के खाना बनइबा और तू आराम फरमाइबा। ए बूढ़ा, बाप का तो नाम ना लिहाओ। हाँ, हमार बाप तुहन 10 लाख रुपया नगद दिहा है। जब तू अपने बिटिया के यहाँ 5-6 लाख रुपया दहेज दिहा है, तब सोचत है कि हमार बिटिया ससुरे में टहलिए ना करे। हमार बाप तो तुहन 10 लाख रुपया दिहा है, तो हम काहे टहल करी बुढ़ंचा? बहुत बढ़िया झिनकी, यस मनई साथे ऐसे करे के चाही। सासू अम्मा, चुपाई मार के सब्जी काटो और चलो चूल्हा बार के खाना बनाओ और अब मैं करूंगी आराम। अरे बड़की जिज्जी, आज बलाए के ना बहुत बड़ा एहसान हमरे ऊपर किहू, बहुत मजा आवा ई लड़ाई देख के। जेरा बड़ा सुकून मिला, आज हमें भरपूर नींद आए। आ चटकीला भतार काटो, तू कब्भो ना सुधरबाओ। हमार प्यारे दर्शक भैया बहिन लोग, ई रहा सास पतुआ का लड़ाई। तो आप सबका ई वीडियो कैस लाग कमेंट में यहाँ जरूर बताओ, काहे से अब यह कहानी का अंत होइ गवा। तो हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। अनीता सिंह बहिनी कमेंट करे हैं, तो अनीता सिंह बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे ये वीडियो पर कमेंट करे के लिए। प्रतीक बकलीवाल भैया कमेंट करे हैं, वेरी नाइस स्टोरी। तो प्रतीक बकलीवाल भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। सुरेश वर्मादित भैया हार्ट वाला इमोजी भेजे हैं, तो सुरेश वर्मादित भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए।